अरे भैया, अरे यहाँ गर्मी में का यार, सेक्का लगाए रहा का माथे को? बोकला क्या, बोकला नहीं बोले यार। अरे का क्या? हाँ? हाँ भैया, तो तुइयाँ बेचबे? अरे बेचब न, देखा हम इकट्ठा बेचब। इकट्ठा बेचबे? हाँ। अरे यार, रात में के ले तो आ जा तू। भैया, एक हम सबेरे बेचब। लागत पगलाइ के आज। No, no, no. दुनिया पगले कहा था हमका, तो तुम बेचत ही का करी? यार जानता है। हाँ। ये तो तुम कहाँ भाई? एक काम जंघई से लूटे यही। तब तो यार दो तीन ठे मिले का? नहीं भैया, का इकट्ठा बेचब, हमका लग जाए चाहे का तो दे चाहे का। अरे यार, दे दे यार। ना भाई, को तो तू न दे पाओ, ही बड़े आया, ऊपर ओला रहा है, मार हो, हमारे बंडल लग चला आया। अब इनका कैसे समझाए कि बंडल इनका या घमाया? अरे तुमका दू ठी दे। तू अपने बंडल में नाम निशान लिखे रे, हाँ? तो यार का कहा था अभी बंडल लग चला आया, बंडल लग चला आया। कहाँ रख ले यहाँ? कहाँ बंडल आई? अरे यार, मतलब बेवकूफ समझे या का, ई बंडल एक हम जगह लूट ले आओ। का कहत रहा भाई, तू का पहले मेंशन नहीं बदली भाई, एक हाथ हाथ को मार तो लूट के लाया। यार बड़ा अकड़ू लागत है यार। अकड़ी ने भाई, एक हाथ हाथ चोरी लगा हुआ था हमरे ऊपर। देखत रही तो ना। ए भाई, इधर हो जा, इधर हो जा। अरे यार, बड़ा बेवकूफ आदमी यार। यार। एक हाथ हमार लूट के लाया। आया कि हम ट्रेन बेचे आया? हम भाई दतुन ना बेचे, एक हम थोक बेचब लग जाए, कल एक हम लूट के लाए जगह, एक बार नहीं 10 बार बताए। अरे यार, तो हाँ, हमार नाम तोहका ना पता, हमार काला डाकू नाम है। हम सफेद डाकू वही थे कि मतलब, तू काला डाकू है तो। हमार नाम जहरीला डाकू है। तू जहरीला डाकू है, हम जहर डाकू है, यहू का। अरे यार, तू डाकू है। खिदाई जाना फिर डाकू है। अरे भैया, एक काम समझाए चुके, एक काम इकट्ठा का तो बयाना ले है, ये का है? बहुत बड़ा डाकू बना है, दू ठी दई द्या। तो डाकू तो हम ये है लूटे है, ये का तो। यार भैया, तुम पेड़े ओड़े में तोड़ ले जाए के तो, ये काहे हमरे तो दुनिया के पीछे पड़ा है यार। चला। ये तो ये मूड खाए यहाँ घंटन से। चला लूटी थी भाई तो। रात का ऑर्डर मिला है क्या भैया? कना और कना रहा दिन माए। हाँ, वही एक अलग जाप देव। तो जगह में लूटे एक जने भाई, तो का सक बतावत है, तू सब का तो पोलो खोल दे हमारे। ऊपरा वाला का कहा था? ना, ऊपरा देवी, वाला। देवी दीनो वहाँ। कौन देवे दीनो? तो हमका चोर लागत रहन मुंगा। ऊपरा लेटा। एमसी औते बान मा झगड़ा भय, कहन मा दतू नाम कह हमाया, कहन हमाया, हम कह हमाया। हो देवी जी। का हाल है भाई? तोका तो नहीं पहचान में आवत, का तोरे चेहरवा काली पोता है का ई? हाँ? तो के हाँ। कि दतुइन के धंधा में कब से आया तू यार? 4-5 साल से। 4-5 साल से यहाँ? हाँ। ई आज हमका भेटाई गया मौका, भले ही बतावा, ई कहाँ लूटत है आजकल? मुगरा बादशाहपुर। मुगरा बादशाहपुर लूटत है। हम तो एक जगह ही लूटे है तो। ये वहीं कहाँ चलता है तू? काशी में। काशी? चला वहीं महू चलते, एक हम कहूँ दे के है कि ओके, इकट्ठा ले यही बयाना है के। वहीं दे देबे का, वहीं चला फिर वहीं समझा दे का हुआ है, कैसे है। हाँ, ठीक है। ठीक है, वहीं मिला तो का बताओ फिर का हुआ है।